पतोहिया रे, ओ पतोहिया, मोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, कहाँ मर जात गयू दुइनौ? अबे कुछ बनावा नहीं का खाए का? अबे हमका खाए के ताई कुछ आवा नहीं हमरे लगे। रोजे के रोजे वही बात होइ जाए रही है। अब हमका पुछत्तर केहू नहीं है। दुइ दुइ पतुआ है, अपने अपने कामे में लाग रहत ही, या नहीं कहती हाँ जाई ससुरवा का कुछ बनाई चुनाई के दई दी खाई पी लिए, तो फिर हम अपने कामे धंधा रोजगारे में लागी। का जनी कहे कौने कामे धंधा माई हरी लाग रहत ही रोजे। अरे का भई सासू अम्मा, घरे में तो वही घरे टहलिया में तो लाग ही, कहे के ताई चिल्लात है इतना? माई के देखा, अब हमें अकिल बतावे आई है, कहे के ताई चिल्लाइत है इतना, का करी चिल्लाई ना, हमार पुछत्तर है केहू यह घर में? हमका खाए पिए के कुछ मिला कि नहीं मिला, केहू पूछे वाला है? जब तक चिल्लाइत नहीं तब तक केहू दिखाए नहीं पड़ते। खाए वाए का बना है कि नहीं बना है, जा फौरन लइके आओ जाए के। अरे सासू अम्मा, चढ़ाए रहिन, बनत रहा, बन गा है, जाए के है लइके आवे। अब लड़कन का स्कूल जाए के रहत तो कहित कि पहिले लड़कन का तैयार कइके आपन पठाई दी, तो आपन खावा पिया जाए सब केहू, वहीं बियर होई गे थोर के, अच्छा लइके आइत है खाए का। अरे का वाय अम्मा, कहे ताई गुहार मचाए अहा? जानत हो सुबेरे सुबेरे के पहर इतनी टहलिया रहत ही, टहलिया में हमहू जिज्जी लाग रहित है, तो काहे के ताई चिल्ल गुहार मचाए दियत हो? अब देखा, एक जनी हमें अकिल बताए के गई, तब दूसरकी आई है हमें अकिल बतावे। अब हमें अकिल दूसरकी बतावे आई है। अब हमरे कौनो अकिल ढंग सहूर है नहीं। का करी चिल्लाई ना, इतनी जून होई गे बैठे बैठे, हमरे लगे कुछ नाश्ता पानी खाना पीना आवा, आए ना तो चिल्लाबे ना। लिया अम्मा, खाए का खाए लिया, खाए का तो बनिन गा रहा, खाली लइके आइन नहीं रहिन है। का रे, एमा दूध माठा कुछ नहीं है? दूध माठा नहीं ना, हम यही जवन बना है सक पहिता पक पहिता यह से खाबे, हैं? दूध माठा नहीं लाए सकी? अरे अम्मा, जानत हो कि दूध माठा भैंसी ज्यादा देती नहीं है दूध, तो कहाँ से माठा मारी? और जौन थोर बहुत देते हैं लड़के बच्चे खा ले, चाह पानी बन जात है, लड़के बच्चे खाए पी के स्कूल ही चला जात ही, तो दूध माठा जौने रोज बचा रहत वही रोज दई दीत है। आज अम्मा नहीं बचा, और बताए दिया जब तुमका रोजे खाए पिए के रहत हुए दूध माठा तो लड़कन का ना दिया करी, तुम्हरे ताई धई लिया करी। अब देखा, अब देखा नानी का हमरे हमें बताए रही हैं, दूध माठा लड़के बच्चे खाए लेते हैं, अरे तो हमरे ताई थोर बहुत नहीं बच जाते। अब हम यही खाई सूख जौन दई दिया है। अच्छा जा, 2 मिनट आ यहाँ खड़ी होके हमार मुँह ताकत है, कोनो काम धंधा रोजगार नहीं है। हमें कौनो जुगाड़ लगावे के पड़े, दोनों पतुअन का घरे से निखारे के पड़े। हमरे कौनो जुगाड़ जरूर कई के लगावे के पड़े। यनके रहत हमार पेट जवन है सही से भरात नहीं, कुछ हमें सही से देती नहीं खाए पिए का। अपने लड़कन बच्चन का दई दी है, खाए पी ली है, अपना खाए पी ली है। और हमार पुछत्तर नहीं है केहू, हमका कुछ कराइन का पड़ी, कौनो जुगाड़ कई के यनका पाठ पढ़ाए के घरे से निखारे का पड़ी हमें। चली बड़के बेटौना लगे मिली, तो वह से बताई कुछ, तो देखा फिर जवन है कि घरे में कुछ लड़ाई झगड़ा हुआ है हमरी। अब की हमार सम्मा कहीं छोटकऊ की दवाई बढ़िया से डाल दिया। छोटकऊ जवन है दवाई बढ़िया से डारी नहीं, नहीं कतना बढ़िया फरती। सब बड़ा बड़ा पेड़ होई गा है, अबे फुलान फरा नहीं मुला की। अरे बेटवा, कबो कबो कौनो जूनी घरे चला आवा कर, यही कामेन धंधा रोजगार में खेतन में रोजे लाग रहत है, कुछ घर के हाल पता नहीं लेते। अरे अम्मा, का घरे चला आवा करी, खेते में रही थे, अपन खेते के टहल करी थे। और जवन है कि दुई दुई पतुआ तोरे खुदे यहाँ घरे में, तुअर देख रेख करे के बरे, तुअर जौन बताई सब टहल करे के ताई, सब संभारे रहती, तो हमार कवन जरूरत है, यही के ताई नहीं आइत। अपन कौनो कौनो दिन चले आइत है, और नहीं रात बिरात तो भाई खेते में रहे के जरूरी रहत है, इतना लील गाय आवत ही, गोरुए बछेरुए आवत, तबे अम्मा सब कुछ बचे जनबे करत हूँ। हाँ मुला के बेटवा, घरे वाउब जरूरी है, तोरे ना आए से घरे के दुर्दशा बहुत खराब होइ गई है। काहे अम्मा, का भाई हमरे ना आए से घरे में कौनो दिक्कत होइ गई है का? हमें तो कुछ ना बताइस मोटकी। अरे बेटवा, का बताई मोटकी, का बताए तूसे? मोटकिन तो सब करे है, तो तूसे बताए भला? अब बेटवा हम तूसे का बताई, जानत हा, जितना घरे में गल्ला अनाज रहा हा, कटिया बिनिया इतनी मेहनत से कई के धरे रहा हा, सब इधर उधर बेच खोच लियत है, लई जा, लई जा, झोला झोला, बोरी बोरी। और जेहिन जवन कुछ मांगे आवत है, सब कुछ लुटाए दियत है। कौनो इनके सबके संभार के कौनो भी सामान अब धरे लायक नहीं रह गा है कि संभार के धर लिए। सब सामान इधर उधर सब फेंके बहाए दियत है बेटवा। तुहें समझाओ ना समझत हुए तो हम का बताई, हम तो बहुत समझाइन, हमरे समझाए समझी से है नहीं एक्को। और हम का बताई मोटकी का कतना समझाए जाए कि हाँ ये इतना गल्ला अतना ना दई दिया करा केहू का। तो कहा थे कि पैसा ली थे कि हुआँ ऐसे दी थे, पैसा ली थे कि ऐसे दी थे। हम अतना रोकिन बेटवा कि हमार बेटवा इतनी मेहनत कई के काट बीन के लावा है, वैसे बिना पूछे जांचे ना करा इतना जो नहीं आउते घरे तो। तो कहा थे तू चुप्पे बैठी रहो अम्मा, तू चुप्पे बैठी रहो अम्मा, यही इतना बेटवा हमका कहा थे। अब तू ही ना के घरे में देख ले। हे अम्मा, हम नहीं जानी यह धंधा रोजगार घरे में चल रहा है। हमरे ना होते हुए हम इतनी मेहनत के, इतनी कमाही जवन कई के धरे अही, साल भर के खाए का ताई कि हुआँ बेचे के ताई धरे अही, आए? बेचे के ताई धरे, हमसे बिना पूछे इतनी हिम्मत होइ गई है कि हमारे गल्ला सब बेचे लियत यहाँ है। अरे पैसा कौड़ी ना रहा है, हमसे मांगे, हमसे पैसा कौड़ी मांगे, कुछ खरीदे का रहा है तो। या का बा कि जवन घरे में गोहूँ चाउर रहा है, वहका लइ जा, लइ जा बेच लिए। आज अबहिन चला आइत है अम्मा, तो हम निर्णय करी थे, हम पूछे थे वनसे। हाँ, हाँ बेटवा, मुला हमें ना बताइस, हमें ना बताइस, नहीं मोटकी कहे जरूर कह के कि यही गए है, यही सब कुछ बताए। मुला का करी बेटवा, बताओ ना तो कामो तो ना चली, सब बेच ले, एक दिन खाए के ताई कुछ रहियो ना जाए। नाही अम्मा, तो भले करे हमसे बताए, तोहका और पहिले न बतावे के रहा है, मुला तो बहुत लेट कई दे। चल हम अबहिने आइत है। लावा गोहूँ वाहूँ पछोर पछार के धई दी। अब जो सत्तम के पप्पा अइहैं तो कह दिया कि जाए चक्की पे धइ आवे, जाए के पीस जाए, नहीं कहियो रोज लाग जाए तो दूसरे के हियाँ जाए के परत है आटा वाटा मांगे। यही के ताई हम आपन दू चार रोज पहिले से बने बुने के धई दी थे, जौने रोज सत्तम के पापा चाहे अइहैं चाहे देवर जी अइहैं, कह दिया धई अइहैं। का रे मोटकी, या काहे के व्यवस्था आए होत या पछुआर पछार के, ऐसो बिक जात बिना पछुआरो पछारे। जैसे हमें लागा हमार सत्यम के पापा बोले हुए यही ठेवा। अरे मोटकी, हमही आवा ही, हमही आवा ही पछवा। कहाँ के ताई आए पछुआर पछार के रेडी होत है? अरे कहाँ के ताई आए रेडी होत है सत्यम के पप्पा, चक्की पे लइ जाए के ताई रेडी करत रहिन। हम कहें कि अपन चाहे तुम धइ अइहो चाहे देवर जी धइ अइहें। अब गोहूँ चुका रहा है आटा, तो हम कहें कि लाओ बनाई दी गोहूँ वहूँ अपन धइ आया, तो फिर पीस पास जाए, नहीं कह के खिया जाए मांगे। हमसे झूठ, हमसे झूठ बोलत यह, हमसे झूठ बोलत यह तुम। बतावत यह कि चक्की पर के ताई आए कि बेचे के ताई आए, बेचे के ताई आए कि चक्की पर के ताई आए, हमसे झूठ न बोला करा। अरे सत्यम के पप्पा, ई काव तू कहा तहा बेचे के ताई आए? बेच के हम का करबै? ऐसे साल भर नहीं चलते गोहूँ, और बेच के का करबै? हमका कुछ चाहिए रहे तो हम तुमसे पैसा मांग लेबै। देवर जी हैं, अम्मा हैं, चाहे जैसे छोटका से कहब छोटका धरे रही हैं, दई दी हैं। मुला कि घरे के ई गल्ला गुल्ला हम का करे का बेचबै? अनाज काहे के ताई बेचबै? अबे तक कबो बेचिन है कि अबे बेचबै? हमसे झूठ ना बोला, हमसे झूठ ना बोला, हम सब जान गए तुम सब घरे में का करतू है। जितना हम कटिया बिनिया कई के गोहूँ धरे रही थे, सब बेच लेतू हुआ है, सब बेच लेतू। हम इतनी मेहनत कई के धरी थे काट बीन के, सब बेच बाच के बराबर करे रहत हू। अपन अपन बैग वैग पकड़ा, निकरा हमरे घर से, हम बताए दीत है। ये इतना करे वाले हमरे घर में रहे कौनो जरूरत नहीं है। अरे सत्यम के पप्पा, कहाँ जाबे, कहाँ जाबे आए बतावा, अब हम कहाँ जाबे? घरे में बहन जाबे तो अम्मा पूछिए कि काहे ताई चली आऊ, ना केहू कौनो संदेश दिहिस और ना केहू लावे गा रहा है, नहीं आए केहू जने लई के, और कैसे तो चली आऊ तो हम का कहबे? बताए दू, घरे में जवन करत रही, यही के ताई हमरे घरे वाले हमका बइहाए देही कि हम जवन अनाज अनाज रहत रहा, सब चुप्पे चोराए के बेच लियत रही, यही के ताई बइहाए तो कुछ न कहिए। और जा जल्दी अपन बैग वैग लइके आ, हमरे आँखी के सामने से जल्दी गायब हुआ, हमें इस तरह की जरूरत नहीं है घरे में रहे वाले की। अरे बेटवा, या तुम का करत हो? हम या का करे का थोड़ा कहा, हम तो खाली इतना कहा है कि पतोहन का समझाए दिया, या थोड़ा कहा कि तुम घरे से बइहाए दिया। अरे अम्मा, जाए दिया, कुछ दिन हुआ रही हैं, अकल ठिकाने लाग जाए, तब पता चले कैसे कटिया बिनिया कई के खावा पिया जात, कतनी मेहनत परत है। या मजे से बैठी खाए रही हैं, तो बेच रही हैं, अब हुआ जो दूसरे घर के खाई हैं, तो फिर पता चले। जा, अब हमरे घरे से निकल जा चुप्पे, अब तुमका ये घरे में रहे के जरूरत नहीं है। अब ये घरे हमरे लौट के आयु ना। अरे मोरे माई रे माई, यह का भई? जिज्जी का काहे ताई सब केहू घरा से निकाल दिया तहाई? अतना टहल करत ही जिज्जी, का बात होई गया, हम कछु जानी ना। हम तो अंदरवा टहली में लाग रही, जिज्जी गई तैयार भई, अपन बैग वैग उठाए के लइके आई, बात का होई गया है? अबहिन हम तो कुछ बोलबे तो हमहू के मार सब केहू बरबराए लगी है। अबे कुछ नहीं बोली तो है, बहिन जिज्जी चली जइहैं तो फोन कइके पूछबे इनके नैहरवा से का बात रही जवन जिज्जी का सब केहू निखार देहे। हमसे जिज्जी कुछ बताउबो ना भई। भैया तो बड़े करियरे के गुस्सियान लागत ही, मुला की अम्मा मार खुशी है, मार दांत चिघारे हंसत है। कवन बात होई गई है, कहूँ यही तो नहीं भैया का भरे वारे हैं जिज्जी का निखारे के ताई घर से? ऐसे नहीं एक तो बरबरावा करत ही हमका जिज्जी का अम्मा, हमें लागत है यही कौनो चाल चले हैं, यही के ताई भैया मार रंजियान है, जिज्जी का घरे से निखार देहे हैं। चला जवन सोचत रहन तवन तो होई गई, अकठी तो निखर गई। अब यकठैया रह जात यह, यहो कौनो जुगाड़ लगावे का पड़ी। अब हम जात ही खुदे कबो न हुए यही घरे लौट के जहाँ हमार इतना अपमान हुए। लावा यही मौका है, बासन मांज भए यही, ला यही मौका है, अब अकेले यही जिज्जी लगे फोन कइके पूछी कि जिज्जी वही दिन कवन बात होई गई है ऐसी जवन तुमका घर छोड़ के जाए के परा, हमसे कुछ बतायो ना। ऐसे तो कौनो एको बात होई जात तो हमसे बताए बिना तुम्हरे रहाइस नहीं हुअत रही छोटो मोट बात, और इतनी बड़ी बात होइ गई, तुमका पंचे घर छोड़ के जाए का पर गा, अपने बहिनी का छोड़ के जाए का पर गा। मुला हमसे तिनको भर संदेश नहीं दिहु जिज्जी। जात समय हम पीछे खड़ी होइके टकर टकर निहारत रहिन ही, मुला बोल ना पाइन जिज्जी कि रुक जा। ला फोन कइके पता तो करी जिज्जी से। हेलो, हाँ जिज्जी नमस्ते। नमस्ते नमस्ते देवरानी जी, और भले अहा, ठीक अहा? खाना पीना बन गवा, खायू पीयू? अरे जिज्जी, काव खाई पी, काव खाई पी, भला बतावा ले, तुम पंचे रहिउ, ना खाई पी, हमका जबरदस्ती मार पीट के बिगड़ के कतना खवावत रहिउ। अब तुम पंचे जब से चली गइउ, हमार कुछ न करे के मन कहे, न खाए के मन कहे। हमरे एक बात नहीं समझ में आई, तुम हमसे कुछ बतायू ना, और ऐसे बैग वैग उठायू, अपन तैयार भयू चली गयू, इतना हम गैर होइ गइन, हमसे कुछ बतायू ना जिज्जी। अरे बहिनी, का बताई तुमसे, तुमहू के टेंशन दी इतनी, हम का बताई अब। अब पता नहीं कौन के के चाल रही हमका घरे से निखारे के। हम तो देखू हूँ, तुसे कहिन कि तू बनवा खाए का, हम गोहूँ पछुअल ली और अपन आटा खतम हुअत है, नहीं तो का हुआ के के घर से जाए मांगे। इतने में सत्यम के बप्पा आई, हमार बरबराए लागे कि गोहूँ काहे के ताई आए, पछुअरत अहा, बेचे के ताई आए, तुम सबके उ सब गल्ला घर के बेच लियत अहा, हम अतने मेहनत से कटिया बिनिया कई के लाई है, लावा ही धरे आई है, तू सबके उ बेच लियत हू। देखत अहा बच्ची, हमका यही तिना कहत रहे, हम कवन गल्ला आए बहिनी घरे के बेच लेहे अही। अरे जिज्जी, ई कवन बात आए? या कहाँ से कहत रहे हैं? मनसे के कहि दिहिस कि गल्ला बेचत हो जिज्जी? अब देख लिया जिज्जी, यही तिना केहू झूठ फूर बताए है भैया से, भैया भड़क गा है, वही के ताई यार मार बरबराए लागे हैं, तो का हुआ तुम घरहिन कहे का छोड़ के चली गऊ जिज्जी? नाही बहिनी, हम कबो यही तिना काम करे नहीं अही, घरे के एको अनाज हम बेचे नहीं अही। अतने जब से गए अही, इतने ओसे घर चलाइत है एक एक चीज समझ के, और हमका यही तिना कहे तो हमका बहुत खराब लाग है। अब जब तक सब केहू हमका बोलइहें न, बार बार फोन कइके हमका लिए अइहें न बहिनी, हम वही घरे अउबे ना। और एक बात तुमसे और बताइ दी, तुमहू बहिनी बच के रहियो, नहीं जेके चाल हमरे ऊपर चली गया है, तुमहू वही का वही तरह करे। अब सही सोच समझ के रहियो, नहीं तुमहू घर से निखारिन दीहैं सब केहू। हाँ जिज्जी, हमहू के यही बात लागत अहा, जानत अहा जिज्जी, जब तुम पंचे जात रही हो तो जवन अम्मा जो खड़ी रही ही, मार दांत चिघारे हंसत रही ही, हमका तो नहीं के ऊपर शक है एकदम में कि अम्मा कौनो चाल आया। हमहू के छोटका उन्हीं के ऊपर शक है कि उन्हीं कौनो चाल आए। हुए सही चाल चली, सही होइ गई, सही होइ गए होइहैं। अब तो भाई हम तो घर से निखर आई अही, तुम सब सही से टहल करे जायो, जवन कहिहैं नहीं तुम्हरे साथे यही तिना करिहैं। बासन वासन मांज उठा है? हाँ जिज्जी, बासन वासन मांज आई, नलकवा पे आई रही, बासन मांज के एक बाल्टी पानी भर के बैठी अही। अब जात अही घरे, नहीं कौनो कैती से वही अम्मा आए जइहैं, बतलात देख लीहैं, तो कहा यही सोचे से ना हमें निखारे के प्लान बनाई लिए। ठीक है, ठीक है, धइ दिया फोन, नहीं काहे के ताई देख लिए, काहे के ताई तुमका घर से निखरे का पड़े। और देखो बच्ची, संभल के रहो अम्मा से। हमका नहीं अम्मा के ऊपर पूरा भरोसा है, यही जिज्जी के साथे यही तिना करे अहैं, मुला अब हम कुछ बोल नहीं सकित। अब हमका बच के रहे के पड़े, नहीं तो हमरे साथे यही तिना करिहैं, कौनो जुगाड़ कइके जिज्जी का वापस लावे के जरूर पड़े। कि नहीं बहिनी जिज्जी हरू, तोहरो सब जनी के सास यही तिना बड़ी चालबाज। भाई हमार सास तो बड़ी चालबाज है, जिज्जी के साथे बहुत बड़ा खेल खेल लइगे और घरे से निखारी दिहिस। हमहिन बची अही, देखा हमहू प्लान में हुए जरूर कइके हमहू कौनो न कौनो तिना घर से निखारे के, देखा हमहू बची थे कि निखरी थे। हाँ तो भाई बहिनी जिज्जी हरू, चलित है, बासन वासन मांज आई, देखी घरे में का हुअत है, कहूँ हमारे ऊपर तो नहीं फिर कौनो निकारे उकारे के प्लान बन गा है। बहिनी जिज्जी हरू, अब जो हमरे सास हमहू के निखार दीहैं ना, तो बाद में बहुत पछतइहैं, देखियो। तो बहिनी जिज्जी हरू, आगे का हुअत देखत जरूर जायो। हाँ तो भाई बहिनी जिज्जी हरू, वीडियो पसंद आई हो, वीडियो को लाइक कर दिया जाओ और दूसरा भाग देखे के लिए चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसरा भाग सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।